अरे रिश्तेदार साहब, शादी करे बिना बोलाए है हमें सबके कि फंसावे बिना बोलाए है हमें सबके? बतावा, लड़िका का हम घर देखत बाटी, घरो बहुत बढ़िया नाहीं लागत है, और एकरे घरे के सामने जौन रोड है, वो रोडियो नाहीं बहुत बढ़िया है। हमका तो लगत है बारिश ओरिश में पूरा के पूरा किच्ची रहत होई इधर। बतावा, अपने छोरी के शादी हम ई घरे में कइ देब, पता नाय सही से रहि पाए कि नाय। बतावा, इतना पतील पतील रास्ता बाटे इधर मिट्टी के, पता नाहीं हमार छोरी यहीं सुख चैन से रहि पाए कि नाय। हमका तो लगत है तू शादी नाय, तू फंसवावत बाटा। अरे कतौ और कोनो बढ़िया घर में लइ चला, देखावा हमके। आहा, अरे इनकरे बारे में पहिले कुछ जान लियो, तब बोलो। अरे इनकर घर खाली गाँव में है, मिट्टी के रोड पे सिर्फ इनकर गाँव है। अरे तनिक इनकरे बारे में और पहिले डिटेल में जान लियो। रोड के किनारे, हाईवे के किनारे इनकर 2 गज जमीन है और चार चार फ्लोर जान लियो कि तल्ला बना है। अरे फूफा, अरे तू इनकरे बात पे ध्यान मत द, पहिले चला घरे में बातचीत किहा जाए, समझा जाए, तबे तो आखिर शादी किहा जाए। अरे बनवारी, अरे ये बनवारी, अरे कोई घर ओर में है कि नाही है? अरे हाँ हाँ चटोरा बाबा, अरे बोलो का बात है? अरे तोहरे कलुआ के हम ब्याह वाले लइके आए बाटी, आवा पहिले बहरवा तू कि अंदरवा से कुल बात कइ लेबे। अरे राम राम भैया सब लोग का। अरे बाहर मत खड़ा रहा जा, आवा आवा भीतर ही चला आवा, घर में चला आवा, जाता काहे न? अरे नाही भैया, अरे बाहर ही ठीक है। अरे बाहर तनिक मौसम बढ़िया है, घर में बहुत ज्यादा गर्मी लागत है। अरे बाहर में यहीं बिछा देता खटिया वटिया, अपन यहीं बातचीत होइ जाए। अरे हाँ हाँ बनवारी, एक खटिया लिया के डाल दियो यहीं, यहीं सब अपन बैठ के बातचीत कर लिहा जाए। अच्छा चला ठीक है, लावत है, यहीं लगाइ देत हैं खटिया। अरे कलुआ के अम्मा, अरे हम ई कहत रहन कि कलुआ के देखे वाले आए बाटन, तनी के घर में साफ सफाई कायदे से कई दे। अबे तो मान ला बैठी हैं बहरवई, अगर कलुआ के पास कई लई हैं तो के जान चले घरे के अंदर घरे वरऊ देखें। यही के मारे कहत बाटी तनी के साफ सफाई कई दे घरे में। अरे तू इतना टेंशन काहे लेत हौ? अरे ऐसे अबे पता ना कितना आई हैं और कितना जाई हैं। चुप रहा, हम कुछ साफ न करब। मम्मी देखा, उल्टा सीधा बात न करा, हम बता देत बाटे, कैसो भी कह के हमार शादी बियाह करवाए दे। हमरे उम्र के बतावा, जितना भी लड़के रहे शादी बियाह होइ गवा बाटे, हमहिन एक ऐसन बचा है जो कुंवारे हैं। जितना पापा कहत है उतना करा, उल्टा सीधा बात मत बतिया। कहीं घर दुआर देख के हमका फेल न कइ दे, नाहीं त हम मर जाब, बता देत हैं। अबे कलुआ, ते एक काम कर, ते जा पहिले घरे में, ते नहाए धोए के क्रीम पाउडर लगाए के कायदे से घरे में बैठा रहो। जब तोके हम बुलाउब तब आए निकल के ते बाहर। और एक बात यो सुन ले, एक बार में तोके आवे के ना बाटे, जब तीन चार आखर बुलाउब तोके तब आए घरे से बाहरे। अरे ठीक है बड़के बप्पा, अरे हम तो जात हैं भीतर, जब तू तीन चार आवाज मरबा तब आउब हम बाहर। अरे आइए साहब लोग आइए, अरे बड़ा ही स्वागत है आप लोग का। अरे बैठ जात जाए खटिया पर। अरे ठीक है भाई साहब, ठीक है। अरे हम सब तो कब्बे से बैठे तो हैं। अब देखा हमरे लोग के पास ज्यादा टाइम वाइम नाही है, लड़का को बुलवाए दियो, हम सब देख ताक लें। अरे रिश्तेदार साहब, अरे ऐसे कैसे तोहें लड़का दिखा देब बतावा? अबे तू लोग न पानी न चाय न नमकीन खाया पिया, तब से तोहें लोग के हम लड़के दिखाई देबै? अरे तू आए बाटा अपनी बिटिया के शादी करे हमरे खिया और तोहें हम ऐसे जाए देबै? अरे ऐसन हो ही नाहीं सकत, पहिले पानी दाना होए तब बाद में लड़का दिखाई होए। अरे नाही नाही, अरे चाय वाय के कोनो जरूरत नाही है। अरे पहिले तोहार लड़का पास होए तब त हम अपने बिटिया के शादी करब कि ऐसे ही कइ देब तोहरे लड़का के साथ। वैसे बा अबे हमके आज ही आठ जगह जाए के बाटे देखे, हमरे पास समय उमय नाही है, अपने लड़का के बुला दियो, हम देख ताक लें। अरे हाँ हाँ, अरे उ सब तो बात ठीक है, लेकिन देखा रिश्तेदार साहब, हमरो तो कुछ फर्ज बनत है। 5 मिनट खाली तू लोग बैठा रहा बस। अरे कलुआ के अम्मा, अरे तू काहे खड़े खड़े देखत बाटू भाई? अरे घरे में जा, कुछ चाय पानी के इंतजाम करा तू। देखा कलुआ के पापा, हम ऐसे चाय नाश्ता न करवाब। पहिले तू कलुआ के बुलावा, जब तक इन लोगों के पास न करिहैं, तब तक हम चाय नाश्ता न कराब। पता लाग चाय नाश्ता इनके लोग के हम करवा दिहे और हमरे कलुआ के लोग फेल कइके चला गए। ऐसे देखवाउन के हम चाय नाश्ता न कराब। पहिले कलुआ के बुलावा, इन सबे देख ताक लें, जब ओके पास कइ लेइहैं, कहिहैं कि हाँ भैया लड़का हमें पास बाटे। शादी के डेट तारीख जब फिक्स हो जाए, तब इनके लोग के हम चाय पानी कराब, जौन करावे के रहे। अरे फूफा, फूफा, अरे चला ई घर में से। अरे ई घर में शादी वादी हमका नाही करे के है। अरे कोनो और घर में अगर लड़का होए तो बतावा, ई घर में हम शादी हरगिज नाही कइ पाउब। अरे भतीजा, अरे बुरा इनकरे बात के तू लोग मत मानत जा। अरे इनकरे घर के यही नियम है कि जो भी देखने आता है, पहले ये लोग लड़के को दिखाते हैं, तब चाय नाश्ता बाद में कराते हैं। अरे त पहिले इनकर लोग के हैसियत तो पूछा नाही, पहिले ही उठ के जात बाटा तू। अरे पहिले कायदे से देख लियो, समझ लियो, बात कर लियो, लड़िका के देख लियो, लड़िका से जौन पूछे पाछे के पूछ पाछ लियो। अरे तब बातचीत किहा जात है कि ऐसे ही तोहके हम जाई जगह लिया के जाब? खाली तू सबके बातें सुन सुन भाग चलबा तो होइ गवा शादी बियाह? अरे हे रिश्तेदार साहब, अरे तुहूँ राजू जौन जौन बात करत हो, बताओ, चाय नाश्ता के नाम पे जेकर चड्ढी फट जात है, ओसे तू कहत हो कि हैसियत पहिले पूछा। अरे हमरे निगाह में तो नंगा बाटे नंगा। अरे ए का खिया पियाए पइहें जब चाय पानी नाहीं पिलाए पावत है। का कहत हो कि नंगा है हम? अरे हमरे पास इतना पैसा है ना, तोहई लोग के ऐसे हम खड़े खड़े खरीद लेई बनवारे, यही जान लियो। अरे जान लियो, हमरे पास बहुत पुराना पैसा है। अरे खानदानी पैसे वाले हम लोग रईस आदमी हैं। औकात तो हमार तोहई लोग के मालूम नाही है, बस टपर टपर बोलत हो। अरे का बनवारी भइया, बतावा, तोहरे मुहारे के सामने हम केहू के बोलाए के लियाए आए बाटी, ऐसे राजू गुस्सा कइके बात करा जात है। देखा, तोहरे इतना कहे के बाद हम इनके लोग के बोलाए के लियाए रहे। अरे ऐसे करवउबा अपने कलुआ के शादी तू? अगर कहा भाई तो इनके लोग के हम लौटाए के वापिस लेके चला जाई। और हाँ, एक बात हमार कान खोल के सुन ला, दोबारा कबहू हमसे कहा मत कि हमरे कलुआ बिना कोनो लड़की उड़की के जुगाड़ कइ दियो। बहुत लौंडेन गाँव में रड़ुआ घूमत हन, हम जात बाटी एक आके सेट कइके उन्हने से शादी बियाह करवाए देब। अरे लड़कन के कमी थोड़ी ना है गाँव में। अरे बहुत बड़ी गलती होइ गई रिश्तेदार साहब, एकरे लिए हम आप लोग से बहुत बहुत क्षमा मांगित है। अरे हम तो कहत हैं पहिले हमार लड़का देख लियो, फिर तोहे लोग के जौन करे के है तौन करो, लेकिन पहिले हमार लड़का देख लियो और पूरे गाँव में पता लगा लियो। अगर हमसे ज्यादा ईमानदार, अगर अच्छा आदमी ये गाँव में मिल जइहैं तो ओकरे खियाँ जाके शादी कर लियो। हाँ, ई हुई ना काम की बात। बुलवाओ अपने लड़के को, अगर अच्छा लगेगा तभी हम लोग करेंगे। कलुआ, अरे ए कलुआ, अरे आओ निकल के बाहर। अरे बड़के बप्पा रुका रहा अबे, अबे हमके बाहर आवे में कम से कम 10 मिनट तो लगबे करे। अरे भइया, अरे ई कवन बात होई हो? अरे ऐसन लड़का तो हम लोग पहली बार देखत हैं। अरे बतावा, ब्याह वाले उनकरे आए बाटन और उन सामने नाही आवत हैं, और ये हमरे लोग के पास समय भी कम है। ये तो हर लड़कन पगलान रहत हैं, सोचत हैं हमें केउ देख ले, हमें केउ देख ले, और इनका सब लोग देखे आए बाटन, ये तो बहरवे नाही निकलत हैं। अरे रिश्तेदार साहब, अरे यही बात तो समझें आप सब। अरे यही बतिया आपके हम समझावे की कोशिश करत रहन। अरे हम लोग खानदानी रईस हैं, ये जान लियो कि हमरे लोग के बारे में बहुत दूर दूर तक लोग जानत हैं। अरे हम अपने लड़का के शादी चाहे जहाँ कह दी, तुरंते आदमी कइ लेइहैं। अरे हमरे लड़का के लिए कोनो लड़की की कमी थोड़ी नाही है। अरे दौड़ के आवत हन उ लड़कन जेकर शादी ब्याह नाही होत है। अरे हमरे कलुआ के लिए तो लाइन लगा बाटे। अरे ई शादी के लिए तैयार नाही होत रहा। अरे एकर शादी ब्याह हम जबरदस्ती करत हैं। अरे रिश्तेदार साहब, अरे तोहें यही बतिया हम पहिले कहत रहेन कि इनकरे घरे मत लिया के चला, ए लोग बहुत बड़ी पार्टी के बाटेन। बतावा, ऐसन बात करत हन, बाद में शादी ब्याह जब नजदीक आए तो बहुत ज्यादा दहेजो मांगिहैं और हमरे लोग के पास पैसा कौड़ी तो नाही है, इनकरे टक्कर हम नाही ले पाउब। चला कहीं और देखी जाए। अरे उ राज रईसी के बात अलग है। तोहरे चेहरा पे जान लियो कि बहुत ज्यादा मासूमियत टपक रहा है। अब हम शादी करब त तोहरे लड़की के संग करब अपने लड़का के शादी, नाही त हम करबे नाही करब। टेंशन मत ले जा, दहेज वहेज कुछो नाही चाहिए हमके। कलुआ, अरे ए कलुआ, अरे का कलुआ, अरे बाहर आ जाओ, अरे अपने बड़के बप्पा के बात मान लियो। अरे बड़के बप्पा, हम तोहसे बोलत है ना कि 10 मिनट के पहिले हम नाही आए पाउब। अगर ज्यादा जल्दी होई तो उनके लोग के भगा दें ऐसे। देख कलुआ, हमसे ज्यादा लेक्चर मत फार। दुइये दिन बाद फिर ते हमार जीव छकबे कि हमार शादी करावा, शादी करावा। आवे क होई आव, नाहीं त जात बाटन इन लोग। अरे बड़के बप्पा रोके रहो, अरे हम आवत हैं, आवत हैं। अरे तनी के क्रीम पाउडर लगाए ले चेहरवा पे अपने। अरे रिश्तेदार साहब, अरे खटिवा पर से निचवा काहे उतर गया? अरे लड़कवा तोहके नाही जमत है का? अरे नाही, नाही भइया, अरे अम्मा जमे के बात नाही है, बस तोहसे लोग से हम इतने कहब कि शादी नाही होइ सकत है। अरे काहे, काहे नाही होइ सकत है? अरे जब लड़का तोहें अच्छा लागत है तो शादी काहे नाही होइ सकत है? अब देखा रिश्तेदार साहब, लड़का जब जमत है तो इनका कुछ बयाना बट्टा दे दियो, शादी तोहार और इनकर पक्की होइ जाए। अरे रिश्तेदार साहब, अरे ओकर बात नाही है। अरे ई लड़कवा तो बहुत छोटा है और हमार लड़किया बहुत ज्यादा उम्र का है। अरे ओकरे आगे तो ई तो बच्चा जनाई। अरे ऐसे शादी ब्याह थोड़ी नाही होइ सकत। हमरे लड़की के लिए और उम्रदार लड़का चाही। अरे अंकल जी, अरे हमका तो बड़ी ही लड़किया पसंद है। अरे हम कइ लेंगे शादी, हमका कोनो दिक्कत नाही है। अरे देखो, कलुआ खुदे कहत है कि हम शादी कइ लेब बड़ी लड़की से। अरे तब तोहे का दिक्कत है, कइ दियो शादी। अरे तो फिर ठीक है, ठीक है, हमका तो लड़िका, लड़िका के माई और लड़िका के पापा, तीन के तिनहौ लोग पसंद है और घरो पसंद है हमका। अगर भाई तुहई लोग के अगर देखे ताके क होय तो आई जाओ कल, हमारो लड़की उड़की देख लियो और शादी वादी फिक्स कइ दियो तारीख डेट। अरे ससुर जी, अरे आप टेंशन मत लियो। अरे समझ लियो कि तोहरो लड़की हमें लोग के पास ही है। अरे चलत जा, तुहई लोग के घरे पहुँचत देरी ना, हमहू लोग आवत हैं पीछे पीछे।